अम्मी, खनवा लाओ, खाई तो बहुत जोर भूख लागा है, बेचारा। भाई, अरे मटर निकोलत है, हमार तबीयत खराब बाटे, अब का करी, कहीं ना पाई। हमका परेशान जिन करे, जाए तो मेहरारू लिया आवा, तो बनाई खियाई। शादी बियाह कइ दिहे ही, अब हम बनाई खियाई न पाउब, जाए तो मेहरारू लिया आवा। अब भाई, ना चोखा बनाए बाटे? नहीं, ना जा। चला ठीक है, जाते लिया के आवा, अगर अब की आई है ना, दिन दाय कर लिया आवा, ना ये तो तुमको तलाक दे दे, मुझे घुमाओ कुत्ता खरीदी। गए ससुराल, मेहरारू लावे ना। और अम्मा भले हैं? हाँ भैया, भले हैं। चल, भले चाहिए। और सब ठीक ठाक है ना? हाँ, ठीक है। भले रहा? हाँ, हाँ, भले। का भाई बिछावत क्या है? ए भैया, ये स्वेटरो बिछा देता है, कथरिया पहन लड़कन पेशाब कर देन, घामे डावा बा। चला, का हम काम कर रहे क्या है, बैठे इनका? हाँ, बैठ जा। चला, ठीक है। और सब ठीक तो है ना? हाँ, हाँ, एकदम ठीक है। चला, ठीक है। गेहूं सेहूं तो सींचे उठे हुए सब? हाँ, गेहूं सींचा बा, खाद वाद मारे के बाई है। पापा भले हैं? हाँ, भले हैं। कहाँ बाटे भाई? आए, कतौ गए घूमे टहरे। चला, ठीक है, वो आ रहे, वह कुछ जानते नहीं है, अम्मी हमारे फिर बीमार हो गया है। अरे भैया। अब खाना वाना बनावे बहुत दिक्कत है, अम्मा जो ना थे, अब वो बड़े आए या नहीं? चलो ठीक है, दुल्हन बोलाई, पानी वानी दे दें। पानी वानी का, पानी वानी दो को कभी ले लई है, या मिल ली सराह से बोला दे तनी के। चलो ठीक है। ए दुल्हन। हाँ? ए, हाँ, तो जीजा ले ले पानी वानी पियावा तो। ले जा। और जीजा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बनी रहा तो मंदौर बाढ़ा है और। आवा जीजा मंदौर। अरे मंदौर मतलब ना समझ गया, मतलब दूधो ना हो, फोटो खा लो। बात देता ही तो का। अच्छा। हाँ, आए उन्हें तोरे नंदी को लिया जा। का जीजा, तोहरे दीदी बिना आँख नहीं लागत। अरे और तो अपने तो अच्छा मारती नहीं है, तो का करे क्या है? अरे हम लोग सुबह थे रोटी भरे, एक एक रोटी तरसत है, हमारे बीमारी है, बुलाओ अपनी दीदी तैयार हो, पानी सानी पिए अपना लिया जाए। चलो ठीक है, बताओ। हाँ, जा, भेजा। किस दीदी पपड़वा बटोर दिया, ले जाए विचार है का कहा? कहाँ जाती नहीं यही जोन ले जावे। जीजा आए हैं, बैठा हैं। जीजा आ गया है? और का? जब देखा तब तीसरे दिन पहुँचे रहा थे, हमार जीव बिगाड़ ले हैं। आज हम जाबो ना करबे। तब हाँ, उनके माई अघाई गई, बने खवाई के। जब भेराई थे ना, ओ हमका चबाए लेथी। एक से एक लगाए रही हैं, अपनो तो कलकलावे करी हैं, बेटवो से भरे रही हैं भंचर। आ कहिए कि जो ना कतो नोन भर दू, कतो एस कह दू, कतो ओस कह दू। जब एकदम मारे जू बिया दे, भाभी मत जाओ, मन ना कहते तो जान ले तू। आज चलते ही होए झगड़ा, हम जाब ओब ना, देखी थी जोन ड्रामा करे कोई कह ले। चलो, देखी तो। भैया, तनी देर से पनिया उनिया लाए होते, पी रहे होते। अरे अम्मा, सबेरे से रोटी ना खाई भाई, पानी पी ले तो थक्का लाग गया, पेट में पिराए हो। आए, कितनी देर लागे तो नहीं बैठे तो हो हाँ, तो जा, तो पानी लाओ, कुछ लाओ, बस मैं जाऊँ, कैसे हो गया, क्या ही बस। कहिए बनवाई तुम? कुछ दिन बनवावा, मूड सही ना, ना तोसी का कहीं बुढ़ापा हो, तोसी ना तो लड़त बनता है, ना झगड़ा बनता है। अब का करी, आन के तो ले आए, हम कह रहे नहीं है, का महीना। अरे तो का करे भी हो, लगी ही रहा तू। अरे तो बाप, लड़के आए हैं। लड़के आए हैं। और का हाल चाल ये है? ठीक है, लेकिन तुम्हारा हाल चाल तो हमको ठीक ठाक दिखात क्या है? हम नैहर में गए ही, हमार हाल चाल ठीक ठाक रहबे करे। हाँ, लाई ले खात गया, अपने हाथे मोटा चली आवत गया। अपने हाथे का भौजाई के खबर है, खटिया बैठी रही, बना बना मिलते हैं। तू आपे बतावा, तोरे माई तोका बनाई खियाई ना, का चला आया? माई हमारे बीमार हो गई ना, तोका झांके नहीं आई, तब की चौथी बार आए। भले बीमार हो गई, वैसे वो बीमारे रही हैं। जब दूसरे का एक से कैसी लगाए रही हैं, जब देखा तब अपना तो पंचर भरे रहा थी, तू उस भरवाए रहा थी, का भा? अरे तो तोहरे माता नहीं साथ ऐसे होए, जैसे करत गया। जे जैसे करे वैसे पाए, चाहे माँ महतारी हो, चाहे ताए महतारी, माँ महतारी सा है ये ना। वो नीके के बारे बोला थी तोका, तोका खराब भले लागत है। हम लोग ना जो लोग उठाओ तो भाग गया, तो कई दिन बीते ही न चल उठाओ। हाँ, जे दिन मामन कहे, तै दिन न जाबे, ओकरे बाद फिर जात है, ये का कसम खाए ही न जाब, लेकिन अबे न जाब। अगर चला को चला, हम आज एकदम से खत्म करा। हाँ, खत्म करी। तलाक द्या। अपने माई से अलग होके रहबे तबे चलब, ना हम जाब ना। हम माई से ना अलग हो, चार दिन जियत, ओकरे बाद खुदे में चली जाइए, मारो ठीक है। हाँ, क्या मरगी मारा है, ये चली जाइए। देखा तू तो हमें सब बीमार रहते, चार दिन में चली अलग हो जाई। अलग रहबे तबे चलब, ना जाब। अरे, ये तो है महतारी है, गाय ने तो है। भौजाई अघाए ना, उ ना पेट भरत हो। हमरे महतारी भौजाई के ऊपर तो जिन चढ़ा, तोका कह देत ही। है सब बढ़ाइन बाटी, अगर चाहती तो एक दिन खदेड़ देती, ये लाते न लागे देती, अगर चाहती तो। एका शुक्र मनावा, तोहर इतनी इज्जत सब करत हैं, चाय या पानी या खाना या सब चीज देबो करन, तोका बेटवा बेटवा करबो करन, और तू जौन आटे हमरे महतारी भौजाई के भाई के ऊपर चढ़त है। अरे मजबूर है ना, हम सही से बताओ तो कबो तोका आने ना आई। का करे आया है? भाई के बनवा खियावे वाला ना। गर्ज पड़ी है, गर्ज पड़े मामा गदहा कहा करत है। हाँ, तो गदहा को मामा। गदहा को मामा कहा करत है। चाहे जो कहा करे, अब चुप मार के निकरा, हमको भी ना है। हम लेट होता है, लेट, अबे हुआँ आग ना बारी गया है। अपने तो अकेले हो वो। हमरे भैया का आवे दा, कतो हल्दा ना है, मतलब अबे कतो गा, हाँ, हाँ, ना आई। आवे दा तो। और का सारे? रोज मिल ले आवे, मैं भाई, हम चली जाबे भाई से अपने बिना मिले। अरे हमका जिन बतावा, कतो लाइक मोबाइल लाग हुई हो, छिनरात हुई, हमका जाने कैसे बाटे। हाँ, इतने में तुम तो नीक हो, तुम्हार भाई खराब बा। हम सब जाने, तोसी ना बताओ कि हमके सब बतावत, हम जाने कि कहाँ से चलत बा, के का करत बा, के पढ़त लिखत बा, स्कूल एक ही बहाना हमके रहत है। चलो भाभी, तू जो है तो खाना पीना बनवा, हम जाब होब ना, जब तक भैया आए न जइहें। जा। भैया सही ना रखे क्या? पन्ना से तई निकल आ जाओ, देर जिन करा। हमरे भैया जब अइहें तब हम जाब, नहीं जाब ना अपने भाई बिना मिले, ओको कह देत हूँ। हम लिबिल लिबिल करूँ? अरे, अबे कपड़ा उपड़ा लाए होबे, तबे तो इतना दिन से रही यहाँ। अब देख ले, अम्मा इनका के समझावा, इतना दिन से आए बाटे। अरे, उघारे ना बैठी यहाँ, का हुआ इतना कम नहीं पहने यहाँ? हमार फर्ज है, आते। तुम्हें सब जने तो नहीं अब वही ये सारा कहा था, हाँ, बियान जाबे ना, तंगा महतरिया कहे, "आई नैहरे घर ही इनके माई के भीतर रहबो ना, जर के धोती कपड़ा ना दी, बिटिया कैसे विदा कर दी, बिना लाइन चबाना कितना रखती है, हम जाते माँ भैया इन्हें तब जाते घरे।" हम यही बैठ के रखाइए माँ बाप से। रखावा। कुछ ना हो दे, कपड़ा उपड़ा विदा करी। तो जे आबू लड़की है, वो हियाँ बैठी रहबू तो कपड़ा उपड़ा आइए तो है। जा तई। सब जनी यहाँ, सब मिली यहाँ, मिली भगत यहाँ जितनी जनी यहाँ। हाँ? नमस्ते भैया। खुश आए रहा। हाँ, खुश है, घटिया है रहा। अरे वो खुश रहा कहा तई। अरे ना बोलिए वैसे अंत मंत। और बताओ। अच्छा बैठा जी, हमें बहुत देर भा हमका। अब भाई का ना वही हम। हाँ। जा अपने दीदी भेजे तो एक लखत नहीं है, तोरे बिना जा तो उतना यहाँ। ज्यादा का? और का? नहीं। हाँ यार, आई लिया जा यार। चल ना फिर। नहीं जा, भेजा, भेजा, माई की दीदी अपनी। मूड खराब करके रखे हैं, एक एक जने आऊँ, एक एक जने बिदाई करा। दीदी चली जाओ। का करी, देखत रहा तोरे जीजा आज बैठा हाँ, दुआर घेरे सुकौनन गिनाए न जात, तब काम न चले। बूढ़ा बीमार यहाँ निपुर जाती, तब छुट्टी मिल जात। चली जाओ, तुम ना कर। तू झंखा जिन जानती है भाभी, झंखा जिन, हम 2 दिन बाद फिर लौटा करी। और मर जाइए बूढ़ा ना, कुल मिला के ही रहबो करबै। हम जानत ही, हम जानत हो तू हमरे घरे रहे ना तो तू का करी, मजबूरी है, जाए परबे करे। के दीदी? हाँ भैया, आ गया। किस कपड़ा को पैक कर दी? का करी भैया, जानता है यहाँ जौन हर बहनोई जौन आई बैठा है दुआर घेरे, जाब न जानता है, अभी न लिया गए मन हाँ, में। देखे तो बैठे बाटे हैं दूर। हाँ, कुछ कहे ना, कह दे होता दीदी ने जाई है हमारे। नहीं, तो कुछ ना कहे, जौन बैठे बा, गोसानो बाबू आ रहा है। चला, कौनो बात ना, ना जात है, 2 दिन बाद हम फिर लौटब। चलो ठीक है, पहले छोड़ देंगे, ना छोड़ेगा, हम खुद चलाओ। हाँ, तू चला है, हम तो छोड़ा वाला दिन रखे, हाँ? चलो ठीक। हाँ, जाई का करी, बढ़िया है ये ना जाई, परबे करी। और मोरी बात है। हाँ। ठीक है, मनई संगत पड़ी ना, अब का करी? अब जैसे भी यहाँ नीक बेकार हम होई। चलो, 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 यहाँ से। चलो, चलो। हाँ। चला, जौन तैयार हम पाढ़े। जो भी आले हैं, जब तक लिया न जाइए, तब तक सनिचरहा दुआर छोड़िहैं न। हमारी गाड़ी लिया ना, जौन बैठ जाए। दस नहीं रखी आवत हो। हो तो 10 रुपये दे दे तो उनका घर में विदाई दे दे। का करी अम्मा, आज संजोगो खराब है, हमरे लगे एको रुपये ना बा, हमरे लगे कुछ नहीं है। अब उनका का देई? इस देर गया है कि 1 रुपया ना ने हम दे देगा, वहीं कहाँ विदाई, एको पैसा ना दे। जब मारे रहा अम्मी, चाहे जितना दे देबू, गुण इंसान एको न होए, चाहे इनका पूरा मटिया उटिया, ईंटवा पत्थरवा घर के लाद देबू ना, चाहे जितना अनाज पानी दे देबू, इनका कभो पेट भरे ना, कभो न कहियो तोरे अम्मी, तोरे भैया भौजी आज हमका देहे हैं, ऐसी बढ़िया देबे जिन करा, तू झांक।